अरे का भवा छेदी काका, कलिहाँ के तोहरे घरा कांड होइ गवा है। अब काकी बतावत रहिन कि तू जहर खाइ लेहे रहा कलिहाँ। एम्बुलेंस बलावे के परा है, जिला अस्पताल लइके गा रहे कलिहाँ, भर्ती करे के परा तुहें। ए, यस कवन बात होइ गए रही हो छेदी काका कि तू जहर खाइ के सुसाइड करे लाग्या? अरे सारे सुखवा, हम जानबूझ के जहर नाई खाए रहेन रे। तब का छेदी काका, जहरवा का चूरन समझ के खाइ ले रहे का? ना सारे सुखवा, खीस निपोरत है झूठै। का हम सारे तोरी खान बैकूफ है कि चूरन और जहर मा सारे फरक न जानी पाऊ? अरे तब का करे छेदी काका, जहर वहर खाए लाग्या? अरे सारे, हम कहत हई कि जानबूझ के नाई खाए रे हम। जहरवा वही बनवरिया क हम खवइया रहेन। हाँ? अरे सारे, जिंदगी अपने सबके तबाह कइ के रख देहे बा बनवरिया। तो उहे सोच के कलिहाँ हम बजरिया से लाए रहेन मुसवा मारे वाली दवइया। कहेन कि यह अब्बे वही चइहा मिलाए के बनवरिया के दिया पियाए, सरऊ होइ जइहें टाँय टाँय फुस। इनका बताए हम चला गएन पानी लावे और पता नाय, वता नाय भरे हम सार गिलासवा वाली बनवरिया बदल, और सब पलान परि गा उल्टा। जहरवा वाली चइहा हमहिन पी लिहन भगवान। आ छेदी काका, तुहूँ जवन जवन पलान बनउबा कि अपने वही बाझ जा। त कहा मौके से एम्बुलेंस बलवाए दिहिन काकी, पहुँचाए दिहिन जिला अस्पताल, नाहीं तोहार काम तमाम ही रहा। अरे सारे सुखवा, इतना जल्दी थोड़ा मरे वाला है हम। हमार नाम छेदी बा, छेदी। भाई सारे 100 साल से ऊपर जियब। ऐसे बनवरिया से तो आपन बदला लइके रहब हम। हमहू केहू से कम नाय है। छेदी काका, बदला त हमहू लिएक बा बनवरिया से। हमार जिंदगी सार एकदम तबाह कइ के रख देहे बा। बस मौका देखत हई, मौका मिलते हम चौका मारब। एका सारे बनवरिया के हमहू न छोड़ब। सुखे बेटवा, मौका आए ना, मौका बनावे के परे। मौका हम दिमाग मा लेहे हई बनाए। एका बनवरिया के सारे के छोड़े के नाई ना। देख सुखवा, हमरे दिमाग मा एक ठी बहुत तगड़ा आइडिया I बा एका बनवरिया के सारे के फंसावे का। ए, कवन आइडिया हो छेदी काका, बतावा। बतावा जल्दी, चल के एका सारे को बनवरिया के बझावा जाए कौनो जाल मा। तो देख सुखवा, ई बनवरिया के जौन पटीदरवा बा, झुन्नी ललवा, वसे और बनवरिया से 36 का आंकड़ा हइये बा, लेकिन बहुत दिन होइगा, अबहीं तक झगड़ा नहीं भई। तो बदला लिए के ताईं बनवरिया ओकरे पटीदरवा मा झगड़ा बझावे के परे। हाँ, पटीदार पटीदार मा जब झगड़ा हुए, तब जाए के मजा मिले अपने सब। यही लागे फिर हमरे करेजा क ठंडुकई मिले। अरे त छेदी काका, झगड़वा कैसे बझावा जाए फिर? कैसे होए झगड़वा बनवरिया और पटीदरवा मा? ओके बेटा, बहुत दिमाग लगाए ले है। झगड़ा कैसे बझावे के बा, सब प्लान बनाए ले है। देख, यही साइत आलू के सीजन चलतिन बा। चल चली बोरा लइके वही झुन्नी लाल के खेते मा से एक कोने से एक बोरा आलू खोद के ले आई, अपने घरे रखा जाए। अब ओकरी बाद जाए के झुन्नी लाल से करा जाए चुंगली कि बनवारी पांड़े तोहरे खेते मा से आलू कुल खोद के लइ गा है चोराई के। बस एतना ही काम करे के बा परे सबका। ओकरी बाद तो झुन्नी ललवा सब आपन काम करे। अरे वाह छेदी काका, बहुत तगड़ पलान बनाया है तू तो। चला चला, देर ना करा। अरे अलुइया खोदी लावा जाए, अपने सबके खाए के तय होई जाए, कहूँ बजारे वजारे से खरीदहू के ना परे। हाँ हाँ, वो तो हइये बा बे। यही मारा तो डबल फायदा होए अपने सबका। चला छेदी काका, फिर देर ना करा जाए ना। जाल बिछावा, प्लान सक्सेस करा। हाँ, चल सुखवा, ला या बोरवा ना, चली पहिले अलुइया खोदी लाई, कल्ले मा। हाँ, तो झगरू बेटवा, काम धाम बढ़िया चलत बा? हाँ, हाँ बाबू, काम तो बढ़िया चलत बा। अरे, कमाई धमाई होती बा कि नाहीं? घूस ऊस मिलत बा बढ़िया? अरे बाबू, कमाइया तो होती नहीं बा। अब का ई सरकारी पगार जितने मिले तो वसे थोड़ा काम चले वाला बा। यही के मारा घूस पात लेम कौनो नाहीं करीत हम। अरे बाबू, अब कवन चिंता करई बा? जितना घुसवा दई के हमार नौकरिया लगवाए रहे, उतना तो जना वसूले होई गा बा, वसे ज्यादा। अरे अब तो झगरू बेटवा, यही मारा तो तुहार पुलिस में नौकरी लगवाएन घूस दई के कि कमाई करा तगड़े मा। सारे देखा पूरा 4 बीघा जमीन जौन वहरे बा, वह पूरा कब्जियावे के बा। हाँ, हाँ बाबू, तू चिंता ना करब। जैसे जैसे हम पुरान होत जाब, वैसे प्रमोशन होत जाए, रुपया कमाई बढ़तिन जाए, पुलिस में कमाई कम नाहीं होए वाली बा। चला ठीक बा बेटवा, यही ताईं तो हमहू दिमाग लगाएन कि पुलिस से ज्यादा कमाई और कौनो नौकरी में नाहीं है। अरे जय राम हो झुन्नीलाल भैया। अरे जय राम, जय राम हो छेदी, कैस बड़ा दिन बाद ऊपर आया हो? अरे झुन्नीलाल काका, जय राम। जय राम सुखे बेटा, खुश रहा, खुश रहा। अरे कैसा हो झुन्नीलाल भैया, ई पुलिस उलिस तोहरे घरा कैसा आए खड़ा बा? अरे छेदी भैया, पहचाने नहीं, हमार लौंडवा या घुरउहा। अरे अपने बेटवा के नौकरी लगवाए दे है पुलिस में हो। अच्छा अच्छा, ई तोहार घुरहू बेटवा हुए बड़का, हम तो चीन्ह ना पाए हो। अरे छेदी काका, पुलिस के वर्दी पहिरे के बाद हमार मेहरारू वही ना हमें चीन्ह पावत, तो का चीन्ह पाउबा? अरे अब पुलिस के नौकरी लगवाए दे, बढ़िया किया हो, तब तो जान लिया पावर आइ गए बा तोहरे हाथे में हो झुन्नीलाल। हाँ, हाँ, हो छेदी काका, अब का हम पूरे गांव के होस कमजोर थोड़ा है, हमारे पास पावर बा, पुलिस के पावर अलग से, नेता से अलग पहचानी बा। अरे तो झुन्नीलाल भैया, अपन पावर देखावा जाना। बनवरिया, बनवरिया तोरे साथे धोखा करत बा। कौन धोखा करत बा बनवरिया हमरे साथे हो? हैं? हमें तो पता ही नहीं ना भाई। तुहैं का पता रहे हो झुन्नीलाल, तू हियाँ घरे बैठा रहत है, तोहार बेटवा चला जात है ड्यूटी पे। अरे बनवरिया तोहार कुल अलुइया खोद के लई जात बा सार, अपने घरे में गांज लियत बा। आ झुन्नीलाल काका, हमरे सब अपने आँखी से देखेन सार, दू दू बोरा आलू तोहरे खेतवा मा से खोद के लई गवा बनवरिया। का? अक्का बनवरिया सारे केतनी हिम्मत, हमरे खेते मा से सार चोराए के आलू खोद के लई गवा? हाँ, हाँ, घुरहू बेटवा रे, हमरे सब अपने आँखी से देखेन पूरा। हम कहन जाए के बताई देई, नहीं सार, ऐसे तोहार पूरा घरा लूटी लई जाए सार। अरे, उ पटीदार ना सार, एक नंबर के दुश्मन बा। कहो, का बनवरिया सारे का ऐसी की तैसी। सारा वो हमें कमजोर समझे हैं, हमरे खेते मा से आलू सार खोद के लइके गवा बा। चला देखी तो छेदी काका, तब बताई ते का सारे का ऐसी की तैसी। हाँ, हाँ, चला देख लिया हो झुन्नीलाल भैया, तोर सब अपने आँखी से देख लिया, विश्वास ना होत होए। चला देखाई केतना आलू सार खोद के लइके गवा। चला काका, तो चला देखी तो वो करी बात सारा का बताई थी अब। फिर उनका बताई पुलिस के पावर। अरे चुलबुला के माई, ला रे जवन खाना वाना बना हुए खाई, खाई जाई खेत बारी, रखावे ना है सारे कुल सड़ावे चरवल नहीं है, कुछ ना मिले। अरे खाना ना, पहले तू हमार लाठी लिया खा। अरे, अरे, का हो रे सारे? अरे हम वही झुन्नीलाल, तार पति का तोरी ऐसी कैसी कहा रे? हमारे खेते में सारे पूरे आलू खोद के लाए के अपने घर में रख लिए। अरे, अरे,